ए मलकिन, मलकिन। का होए बे? मने तू मलकिन हुओ? भगवान कसम बताइत है सुखे, जेल और जमानत का झंझट ना होत ना, तो हम अपने जीवन में एक मर्डर जरूर करतेन। माछी वाछी मरतेउ का? नाही, तुहका? कहूँ तू तिनी भर देहगर होतेउ तो बयारी से झगड़ा करतेउ। मने तोसे दूबर पातर है का? तुहसे तो बातें करब बेकार है। कलुआ क मम्मी, दुई ठू रोटी और चटनी दे देतिउ तो। का रे, तोरे कम लौकत है का? सेखुआ क बोटा घत ओकर बाप हम खड़ा है, और तोका हमरे में ओकर मम्मी नजर आवत ही। अरे, पिछवा खड़ी हैं भला भय, एकदम बैले हो का? लाओ कल्लू क मम्मी, दे दियो ई। सुखे भैया, रोटिया रहा, यकीन नहीं मनबो, कुकुरा खाई गवा। कहो, तोहार दिमाग खराब है, तू हम्मे कुकुरा कहत हिउ? अरे नाही भला भाई, तोहरे खाए के बाद चार रोटी बचा रहा, ओका कुकुरा दाब दिहिस। हाँ, तो यस कहे के चाही ना, हम तो कही हम्मे कहत हिउ। तू भांग खाए हो का? हम नाई, तू खाए हिउ। अरे का भवा, तोहरे दूनो जने में इतना बैठत रहा, काहे झगड़ा होवत है हो? नाई जाने सुखवा, कल्हिया रहा सुकहिया बाजार, हमहू यनहू गयन। एक मिला मिल गवा हमार दोस्त, आवा रहा सऊदिया से। तब तो खुशी के मारा फूल के गोबर होई गए होबो। भगवान कसम बताइत है, आग में घिउ डार गए ससुरा। तू तो कहत हो दोस्त रहा, तब का आग में घिउ डार गए? अरे यस दोस्त भगवान हमरे सौ दुश्मनन का ना दिए। उ ससुरा कहत है, "निरहू भैया राम राम, और का हाल है? भाभी जी मायके गई हैं का?" तब से इनके पारा गरम है, तब से इनसे मांगित है पानी तो दियत ही चाय। खाना कल्हिए से हम बनाइत है। निरहू भैया, खाना वाना ना बनाओ, कहि दियो हम नाई बनाए पाइत है, नाई तो मन पर का पाए जइहैं। कहन रहा, तब कहत ही, "बतिया बनाए लियत हौ, खनवा नाई।" वैसे यतनी बाती खरती यस नाई रिसियाए के चाही मलकिन। बात यतने नाई रहा, ससुरा लाए रहा सिगरेट, कहिस, "हलो सिगरेट दुबई वाला।" सिगरेट से एका सख्त नफरत है। अरे तो वही ना पीती, तू पीते, उ तो तुहे दियत रहा ना। यार, हमरा ही पिए से तो एका दिक्कत है। अरे यार, सिगरेट तू पीबो, किडनी, गुर्दा, फेफड़ा तोहार खराब होई, तो वन्हे कौन तकलीफ? नाही यार, उ कहत ही कि तू इतना दूबर पातर के हयो, कहूँ सिगरेट खींचो सांस ऊपर का, कहूँ सांस ना लौटे तो। हाँ, ई तो बात है। तो कहत ही हमरे लड़के बच्चे कैसे जीहैं खइहैं, तोहे कुछ होई गवा तो। अरे, सबका आपन आपन नसीब है, सब अपने नसीब के खइहैं। नसीब कुत्तन के होत है, इंसान का करम करे के परत है, ये भैया। किस्मत वनही के सही है, जेकरे बाप दादा रोड पर जमीन छोड़ के गए रहे। निरहू भैया, दुख दर्द तोहार हम समझित है यार। निरहू भैया, झगड़ा लड़ाई हुए तो हम्मे बोलाए लिया करो। ऊ का, शांत करे का? अरे नाही यार, झगड़ा लड़ाई देखे में हम्मे बड़ा मजा आवत है। ऐसे एक जने और कहत रहे दोस्त। अच्छा, तो का भय? आज उनके तेरही है और हमार पेशी। चलित है भैया, हम्मे सरसों काटे क है। काहे जात हो? नहारी दाना लइ लियो कुछ। अब पूरा गर्मी तोहार इहे काम रही, हम जानित है। केहू का तू सुख से आराम करे न देबो, दुपहरियवे में पहुँचबो। आई जाए दियो, का बेचारू का भला बुरा कहत हऊ? मने का करिहैं, जवन बिगाड़े क होई बिगाड़ लिहैं हमार। काऊ बने है तोहार जवन बिगाड़िहैं? हाँ, बात तो इहो सही है। हो जहिया से चल गइलू छोड़ के तू बहरा, जिंदगी भइल सुनसान हो। जाए चंदा ले आवा खबरिया, जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बानी मोर रानी हो चंदा, कैसन बानी मोर रानी हो। आजकल बीए, बीएससी, एमएससी वाले लड़के सिंगल मिल जइहैं, लेकिन 8वीं और 10वीं वाले नाई। लैला अब नहीं थामती किसी बेरोजगार का हाथ। मजनू को अगर इश्क है तो कमाना सीखे। वहू के गलती नाई है, हमसे पूछिस कल्लू, हम इम्पोर्टेंट हन तोहरे लिए कि तोहार एग्जाम? जब तक एग्जाम रहा हम कुछु नाई बोलेन, खाली हमार फोकस पूरा एग्जाम पे रहा। एग्जाम खतम हुए के बाद हम गयन और वसे कहन कि नाही तू। और तो और वो पप्पी मांगती रही और मैं कुत्ते का बच्चा ढूंढता रहा। लागत है फिरू आज फोन लगाइस है उहे का। का हुए बे, अबहीं तै सुधरे नाई? कल्लू, ई कवन मेर बात करत हो? अरे हम होई, हम। कल्हिया अबहीं मारेन है तुहे लतवा है लात, लतवा है लात, जूता है जूता, लतवा है लात, सुधरे नाई ससुरऊ तू। कल्लू देखो, यही मेर बात करबो तो हम कबो फोन नाई करबे। तुहसे तो हम जूता से बात करबे, अबहीं यही मेर बात करित है, रखो फोन। सरऊ ढुरकुल्ली, कल्हिया चूतिया बनाए रहे हो, आजो चूतिया बनाए लइ जाबो। कल्लू हम बोलित है, फुलगेना। अच्छा फुलगेना के नानी, कल्लू तू पगलाइ गयो है का? तू पगलाओ, तोहार खानदान पूरा पगलाइ जाए ससुरऊ। कल्लू सामने देखो, सामने। काहे हमरे यहर वहर देखे तोहरे बाप के पैसा कटत है का? अरे हम साक्षात खड़ी है फुलगेना। अरे फुलगेना तू, तुहका काव होई गवा है कल्लू? अरे फुलगेना, हम्मे गलत ना समझू, कल्हिया ढुरकुल्लिया का पकड़न है तोहरे आवाज में हमसे बात करे, तो हम्मे लाग आजो उहै बात करत है। फुलगेना, तू काहे हमसे इतना नाराज है हो? हम दुनिया के लिए भले गलत होई, लेकिन तोहरे लिए बहुतै सही इंसान हई। अगर हमसे भूल चूक में कौनो गलती भय हुए तो माफ कइ दियो हम्मे। कल्लू, ऐसन कौनो बात नाई है, भूल चूक तो इंसाने से हुअत है ना। तब तू काहे हमसे बात करब एकाएक बंद कइ दिहू? उ यस भय ना, हमरे मम्मी जान गई रही। उ कैसे फुलगेना? उ का भय ना कि तोहार नंबरवा हम बैटरी लो के नाम से सेव किहे रहेन, तो जब तोहार फोनवा आवे तो मम्मी हमरे हम्मे मोबाइलिया दइ दिए, कहा लेओ फुलगेना, बैटरी लो होई गए, चार्जिंग पर लगाई दियो। तो सब कहत है ना, रोजे चोर चोरी करी तो एक ना एक दिन जरूर पकड़ जाई, तो उहे भय हमरे साथे। मम्मी हमरे जब से जान गई, हम्मे मोबाइलिया नाई दिया थी। तो ई केकर मोबाइल हुए? ई भकभेलरी के हुए। फुलगेना, 2, 4, 6, 10, 20 दिन में यही मोबाइल से मिस कॉल मार के हमारा हाल चाल ले लिया करो बस। और हमें दुनिया के कौनो खुशी नहीं चाही, तुम ही मेरी जिंदगी हो। चिंता ना करो कल्लू, हमार कहूँ रिश्ता देखिहैं तो हम कहि दियब लड़कवे नहीं पसंद है। हमें तोहरे पर भरोसा है, लेकिन वह डैनिया पर नाई है। मम्मी हुए हमार, यस ना बोलो। तू बोले में परी ही, हम पाई जाई तो जहर दई दी वन्हे। जैसे भारत और चीन के बीच में एक मोटी दीवार है, ऐसे हमरे और तोहरे बीच में तोहार मम्मी है। लेकिन कल्लू, अब्बे तू कुछ कमाए धमाए लागो तो मम्मी हमरे मान जाए। फुलगेना, दौलत रहन सहन के तरीका बदल सकत है, बुद्धि, नियत और तकदीर नाही। हम्मे तो सब पता है, हमरे मम्मी नहीं जाना थी। वही कहा थी, पैसा हो चाहे जैसा हो। वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतावें आप सब। वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल न भूला जाए। अब मिला जाए अगले वीडियो में। आप लोग स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें और देखते रहें गोंडा कार्टून चैनल।